देखा बहिनी, ई जून होई गए। देख लियो भैया बहिनी लोग, ई जून होई गए, अबे आँख नाई खुलत है, वही छत पर परी हैं। ई बिटिया पतोहन के कौनो आदत हुए सात घड़ी भर सूते वाला? चाहे बिटिया हो चाहे पतुआ, सात घड़ी भर सूते वाला कौनो आदत ठीक नाई हुए। अब हम उठ के बैठी हैं, अगोरित है कि गेट वेट खोलें तो जाई कुचरी उचरी लइके आई, बहारी मुहारा दुआरा। अब अखिए नाई खुलत है, सूती हैं ई जून भर। गाँव गढ़ी में देख लियो भैया बहिनी लोग, चाय पानी बनाए भए हैं सबके पतुआ, हमरे यह दिन भर भैया अखिए नाई खुलत है। अरे बड़की जीजी, मुहारा दुआरा बहार भइउ, खटी अब बैठी हो तू तो चढ़ के। आओ कही दखिनहा, सूत उठ के घर के बुराई नाई करे के चाही, लेकिन कहे के परत है। अरे का भे बड़की जीजी, काहे इतना गुस्सा में बोलत ही तू? तू ही देख लियो दखिनहा, ई जून होई गए, अबे हमरे गेट नाई खुला है। अरे बड़की जीजी, गेटवा तोहरे काहे नाई खुला? दुलहिन का तबियत खराब है का? उठी नाई है भाई? कुछु नाई भय है, सात घड़ी भर वो सूतत ही, हमरे गेट नाई खुलत है कहियो सौकेरे। 4 बजे उठिन है, भैंसी गोरू चलाए खियाए कहिया कुल काम बूत अरुआए के अगोरित है कि कुचरी लाव निकाल लियाई और बहारी मुहारा दुआरा, नाई खुलत है गेट। काव कहे बड़की जीजी, सबके पतुआ ही लायक हैं। उ काव हमरे एक जनी चीनी ओरान रहा, कल जात रहन बजारे, नाई जनाई है कि चीनी नाई है। अब आजुन चाय बनावे के भय तो कहती अक्को बूंद चीनिये नाई है, कैसे बनाई चाहवा? तब ये आए बड़की जीजी दौरी तोहरे के यहाँ कि दे देती चीनी एक गिलासी हम्मा, तो ले जाई चाहवा दे दी बनावत। अब देखो दखिनहा, कैसे दे दी चीनी तुहें, पल्लवे नाई खुला है अभी हमरे। आज हम गोहराइब नाई, चाहे दोपहर भर सोई रहे, पल्ला बंद रही ऐसे। जाई तो वहाँ घर पे सूतब आराम से, नहाए धोए के। मने गाँव भर के खटर पटर होत है, आँख नाई खुलत है, छते सूती ही तब। नाई जनती दखिनहा, अभी तक छोटकी मोबाइल ले रही, बतुआए भरे के। झिनकुआ गए है बम्बई, वहाँ से बड़की मोबाइल भेजिस है। अब रात भर चलावत ही मोबाइल, 12-1 बजे भर देखत ही पिक्चर। तब आजू आँख खुली, जब रात भर जगी हैं। अब यही पहिया कही दिया तो झिनकुआ के लगे फोन लगा के जुरते कही कि मम्मी ऐसे बोलत रही। तो वो नाई पूछी हमसे कि मम्मी तू काहे बोली, कौन गलती आ रहा। फोनवे फक्कड़ लगाई बंद कई दे, पैसवे नाई दिए एको रुपया। का करी बहिनी, ई खत्ती नाई कुछ जाई था काहे। ई जौन 10-5 दिया था, वो नाई दिए। अब बनवारी नाई यह लायक है, तो कहाँ से खर्चा पानी चली? जांगर बल घटे पैसे करते हैं बेटवा पतुआ बड़की जीजी, का करबो? तब जाई था बड़की जीजी, जाई ललका जीजी से देखी, उनके हुए तो चिनिया ले लियाई। अब तोहरे भी पल्लवे नाई खुलत है। जाओ दखिनहा, का करी, हमें तो धरे है चिनिया, अब हम दे देई, लेकिन पल्लवे नाई खुलत है भाई। वो देखो दखिनहा, जात रही ललका के यहाँ, ललका तोहरे पीछे में आ खड़ी हैं। अरे का बड़की जीजी, का हमरे के यहाँ जात रही दादा ई जुनिया? अरे ललका जीजी, एक ठो काम रहा, जात रहन तोहरे के यहाँ, तब तू तो जात हू गोबर बहावे। का करी दखिनहा, आज के लड़के पड़के के जनते ही हो कितना घिनात हिन गोबरे पानी के। कब से सिफारिश करी थे पिंकी और सलोनिया के, ले जा बहिनी बहाए आओ, ले जा बहिनी बहाए आओ। ई घरों में ले जाके बहावे, नाई सुनिन तो हम कहेन लाओ अपने बहाए आई। अरे हमरे सबके जमाना में रहा, हमरे सब नाई घिनावा जात रहा। अब के लड़के पड़के नाई गोबर ओबर छुए चाहतिन, ना भैंस गोरू चलावे खियावे चाहे। अब बड़की जीजी का खटिया बैठी हैं, ई जून भाई चाय वाय पी भाई, इनके होई गए होई चाय पानी। भाई पतुआ है। कहि लियो ललका बहिनी, तुहूँ कहि लियो, जिस पतुआ के जमाना में खाए पिए मिलत है, तिस तो हम ही जानित है। हे ललका दखिनहा, देखो, अकेले रहत रहन, यह जुनिया भरे महिया, कुल काम अरुआए का, खाए पी का, माज धोए का, पहुँच जात रहन तोहरे सबके घरे, चार ठो बात कहियो के आवत रहन। अब ये हुआ पतुआ के राज, भाई हमरे मुहारा दुआरा नाई बहारी के, बैठी हैं उठ के, देखत ही अबही पल्ला नाई खुला है, सूतत ही सब पे ताने। अच्छा बड़की जीजी, इतने तो है, हमार बिटिये हुए, लेकिन हमार बिटिये 4 बजे पल्ला खोल देती उठ के। कहियो नाई है कि हमरे अजुअर भये पल्ला खुले और मुहारा दुआरा बहार जाए। हमार बिटिया उठत ही, घर में काम कुल करे लागत ही, और हम बाहरे मुहारा दुआरा गोबर पानी करी थे। अरे बहिनी, बिटिया तो सुख देते हैं, अब पतोहिए भतार काटिन का सुख दी हैं। उन्हें तो सोचते ही बूढ़ा बुढ़ऊ ना रहा, हमारे इनका राज रहा, फैलहरा रहा। इतने तो है बड़की जीजी, हमरो पतुआ नाई देर तक सोवत ही, सौकेरे पल्ला उल्ला खोल देत ही। खाली इतने गलती करत ही, कौनो चीज एकदम से बोराए जात है, तब्बे बतावत ही। ई नाई कही दुई चार जून भरे खा, तब्बे कही देही कि ले आओ, ई चीज नाई है। अरे दोनों जनी सुनावत रही कि हमरे तो पतुआ आई गई, अब हमरे खटिया पे बैठी रहब चढ़ के। अब अघाओ दोनों जनी, जाओ आपन आपन दुख बताओ सबसे। अच्छा तो दखिनहा बताई नाई का करे हमरे घरा जात रही? ललका जीजी हमरे चीनी नाई है, आयन बड़की जीजी के यहाँ कि दे दियो तो बड़की जीजी के पल्लवे नाई खुला है भाई, यही खत्ती जात रहन तोहरे के यहाँ, तोहरे हुए तो जाई ले लिए घरा, तोहरे जात दू गोबर बहावे। भागो बहिनी, हमरे चीनी नाई है, कलिया हम जाई नाई पाएन चौराहा ओराहा पे। मैंने गोबराहे के अम्मा से एक गिलासी चीनी लेके आयन है, तब बनाई हमार बिटिया चाय। ए भतार काटो, सबके घरे चीनी मांगे पहुंच जाती सूत उठ के। कहियो दाल नाई है, कहियो चीनी नाई है, कहियो पिसान नाई है, कहियो नून नाई है, कहियो तेल नाई है। जान ले भैया बहिनी लोग, हम जान के पल्लवा बंद कर दिया ना। हम जानी थे कि दखिनहा अब चीनी मंगी है, ओकर बाद और कुछ देख ली है, दो ठो मिर्चो दे दो बड़की जीजी, चार डरा नूनो दे दियो। कहूँ ऐसा तो नहीं, रोज दाल चीनी कुछ ना कुछ मांगे पहुंच जाए थे, जान के नाई दिए थे इनके दोनों जनी अम्मा। अब हम जाई थे गोबराहे के अम्मा के लगी, जाई थे पूछब कि ललका जीजी आई चीनी मांगे। जाई थे बड़की जीजी, जाई के लोग पठाई दे चौराहा पे से जाए ले आवे कि चीनी, तब फिर आई बाद में।